बड़ी याद आवे पिया के प्यार कइल, बड़ी याद आवे पिया के प्यार कइल। रतिया बेरतिया पहाड़ दिन भइल, रतिया बेरतिया पहाड़ दिन भइल। अरे बड़ी याद आवे पिया के प्यार कइल, बड़ी याद आवे पिया के प्यार कइल। रतिया बेरतिया पहाड़ दिन भइल, का कही हमरा करेजा दालदार के, का कही हमरा करेजा दालदार के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर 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 के। रात भर दावना करावला बेदरादी, छूटल रहे गवनवा के हरदी, छूटल रहे गवनवा के हरदी, छूटल रहे गवनवा के हरदी, छूटल रहे गवनवा के हरदी। हो रात भर दावना करावला बेदरादी, छूटल रहे गवनवा के हरदी, छूटल रहे गवनवा के हरदी। चार दिन रहनी जिया रह गइल हहार के, चार दिन रहनी जिया रह गइल हहार के, दिलवा ले गइल राजा बोतल में भर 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 के। अरे का बात बाटे ललका जिज्जी, आज कैसन तू बड़ा उदास लागत है हम्मे? का होई गे दादा? आय, अब का बताई रे दखिनहिया, एको कहत नाई बनत बाटे, हमार मन तनिको भर लागत नाई बाटे, समझ में नाई आवत बा कि हम का करी। का होई गा आखिर, आय, काहे नहीं तोहार मन लागत बा? अब का बताई, बड़ी याद आवत बाटे उनके, अब एकदम समझ लो रहब दुश्वार होई गा बाटे, बड़ी याद आवत बाटे उनके, समझ में नाई आवत बा कि का करी हम। उनके केकर? फुलगनो पापा का? अरे नाई रे दखिनहिया, फुलगनो पापा का याद आई, उनसे तो रोज फोनो बात होई जाला। अरे तब केकर बहिनी तोहरे याद आवे लागा है? केकर याद तोहरे आवत बा दादा? अरे हमरे बनवारी राजा के हमार याद आवत बा, बहुत याद आवत बा, हम का बताई। अरे मोरा बाप, मानिए तू बनवारी भाई के याद करती है यू? आय? अरे ललका जिज्जी तू का करी दादा, का कहती है तू? हाँ दखिनहिया, तू सही कहत है, हम कैसे बताई, हमरे बतावत खुदे लाज लागत बा, लेकिन अब कैसे बताई हम? आय, लेकिन अब जवन है तवन हमार बनवरिये हैं, बनवरिये हमार जिंदगी है, बनवारी से हमें मोहब्बत होई गवा। हाँ, अब बनवारी हमें कहालिन कि तू बहुत नीक लागल ललका, अब हम तोहरे बिना नाई रह पाई। हमें अब बनवारी होई गवा मोहब्बत। अब हम का बताई, परसों दिन से जब से हम उनसे मिलन है, तब से उनका बड़ी याद आवत बा। अब मन कहत बाटे कब उनके लगे हम पहुँच जाई, कब उनसे मिल जाई, लेकिन अब का बताई दखिनहिया, एकदम हम मजबूर है खा। अरे जिज्जी, अभी तू का कह डारी है? मने बड़की जिज्जी के पता चली तो का कहिहैं? उनके मर्दे तुम्हें मिलल रहा फंसावे खातिर भतार काटो, आय? घर ही तू डाका पड़ गई है। मने बताई, बड़की जिज्जी सुनिहैं तो का कहिहैं आखिर, आय? अब चाहे जौन कहे दखिनहिया, मोहब्बत में मर मिट जाब, लेकिन चली, लेकिन अब बनवारी बिना हम नाई जी पाइब। अब जवन है तवन हमार बनवारी है, और क्यों नाई बाटे, समझ लेते। अरे मोरा बाप, ई भौजी तू का करी है, आय? मने बताओ, ई तुहे भैये मिलल रहिन बड़का फंसे खत्ती? मने बताओ ई दादा, अभी का होई गए? तू नाई जानबू गुठली बहिनी, ई मोहब्बत ऐसे होबे करल। अब जैसे होई जाला ना, हरदम उन्हीं चेहरवा ऐसा ऐसे समझ में आवला, अब हम का करी? हमरे कुछ समझ में नाई आवत बा। हम जानबूझ के कुल नाई किहन है, लेकिन अब होई गए तो का करी? ये प्यार ऐसे होबे करल गुठली बहिनी, अब का बताई हम? जा ये भतार काटो, तू ई नाई सोचियो कि मने बड़की जिज्जी जान पइहैं तो उनके मुँह का बीती है। तुम्हें और क्यों नाई मिल रहा? बड़की जिज्जी भतारे तुम्हें मिलल रहा फंसावे खत्ती, आय? वही से याराना तू देखावती है यू। मने बताओ ई, जाने पाई बड़की जिज्जी तो का कही दादा? अब चाहे जौन कहे दखिनहिया, लेकिन अब होई गए तो होई गए। अब हम का करी? अब तोहरे लोग से हम हाथ जोड़ के एक ठो निवेदन करत हई कि एक दाई हमें बनवारी से मिलवाई दियो, एक दाई हमें बनवारी से मिलाई दियो, हमरे जिया में सुकून मिल जाए। परमेश मिली है, तब से बतावत बाटी हमार कहूँ मन नाई लागत बाटे, अब हमसे खाली एक दाई मिलवाई दियो बस, और कुछ नहीं चाहिए तोहरे लोग का। हाँ, हाँ, ताकि बड़की जिज्जी हमरहू लोग के पीछे पड़ जाए हाथ धोई के। अरे नाई दखिनहा नाई, ऐसा कुछ नाई होई, अगर कुछ होई तो हम अपने मूड़े पे ले लेब कुल, ठीक बाटे, जितना इंतजाम हुई, लेकिन एक दिन हमें मिलवाई दो बस। ठीक बा, ठीक बा जिज्जी, अगर तू इतना कहत बाटू तो कौनो ना कौनो हम उपाय जरूर निकारत हई। और चलत हई तो बनवारी भैया से मिला लाई, ठीक बा? हाँ दखिनैया, हाँ सोच, सोच, कुछ सोच, जल्दी सोच। हाँ ठीक बा जिज्जी, सोचत हई, रुको। दर्द देके दर्द बढ़ावल ना जाला, कि दर्द देके दर्द बढ़ावल ना जाला, दीप जला के दीप बुझावल ना जाला। प्रेम केतनो बढ़ी पर बेगाना ना होई, प्रेम केतनो बढ़ी पर बेगाना ना होई, दिल लगा के दिल हटावल ना जाला। कि तू इतना नीक लागेलू, हमरा दिल के भइबू जरूर। कि तू इतना नीक लागेलू ये ललका कि हमरा दिल के भइबू जरूर, हमरे संघरी आके खाना खइबू जरूर। जहाँ से मिलके गइल रहलू पहिला बेरा, कि जहाँ से मिलके गइल रहलू पहिला बेरा, वहीं अबहिन तक बैठल बानी, हमरा के आशा बा तू मिले अइबू जरूर। आजा, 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 तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना, हो तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना। आजा, हो आजा, आजा, आजा। कसम से बतावत ही ललका डार्लिंग, तोहर बहुत मोह लागत बा। अब कहाँ है, इंतजार नाहीं होत बा हमसे। तू मिले एक दाईं खाली हमसे चली आओ बस, एक दाईं खाली चली आओ ललका मिले। कहाँ है तू? अबहिन तक हम तुहें वहीं बैठ के अगोरत है जहाँ से मिल के गए रहो। हमार मन नाहीं लागत बाटे, अब हम का करी? एक दाईं मिले चली आओ खाली तू बस। जिज्जी, तू एक काम करो, जानत हो का, बनवारी भैया के लगे फोन करो, देखो वह कहाँ हैं, और उन्हें बुलाई लो वहीं कहूँ, और लइके चली तुहें मिला लाई हम। और काम करिए गुठली, यही घरे बैठ के बड़की जिज्जी के रखइहैं, और जैसे बड़की जिज्जी अइहैं, हमरे लोग के लगे फोन कर दिहैं, बस हमरे लोग चली आवल जाई, ठीक बा ना? सही कहे दखिनैया, सही कहे, सही कहे। रुक जा, रुक जा, फोन करी, देखी कहाँ है, बलाई उन्हें और लेके चल, हमें मिलवा ला। हमार मन नाहीं लागत बा तनिको भर, एकदम समझ ले, तनिको हमार मन नाहीं लागत बा यार। हाँ जिज्जी, हाँ, फोन करो, देखो बनवारी भैया कहाँ है, चलो तुहें मिलवा लाई, चलो। हाँ रुक जा, रुक जा, सही कहे, लगावत है हम। गुठली बहिनी, रखैबू ना तू घरा, जैसे ये बड़की जिज्जी बतैबू ना। हाँ ठीक बा भौजी, ठीक बा, जाओ, जाओ तू, जाओ, जाओ दखिनहा भौजी से मिल आओ भैया से, और जैसे भौजी अइहैं तुरंते हम फोन करब, ठीक बा? ठीक बा, ठीक बा गुठली बहिनी, ठीक बा। तोहरे लोग का एहसान हम जिंदगी भर नाहीं भुलाब, हमार अगर इतना तोहरे लोग मदद करत ही तो, ठीक बा? हाँ ठीक बा भौजी, ठीक बा। देखो फोनवा करो, कहाँ है देखो। हाँ रुक जा, रुक जा, करत है, रुक जा। लग गा, लग गा, लागत बा, लग गा। जात बा घंटी। To, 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 to. Mister Banwari साहब, आपका फोन बज रहा है। बनवारी जी, आपके चाहने वाले ने आपको दिल से याद किया है, क्योंकि आपकी फोन की घंटी बहुत ही देरों से बज रही है। कृपया करके फोन उठाइए और बात कीजिए बनवारी जी। Mister Banwari, please pick up the phone. आपके फोन का रिंग घूर घूर के बज रहा है बनवारी जी, कृपया करके फोन उठाइए और बात कर लीजिए। हेलो। हाँ हेलो, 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 हाँ हेलो। हाँ, के हुआ भाई? बोलो। हाँ, हम बोलत हई, हम ललका, ललका बोलत हई। अरे हमार ललका डार्लिंग, हम कब से तुम्हें फोन करे के कोशिश करत हई, लेकिन हम यह सोचत हई कहूँ ऐसा ना होए कि मोटकी वहीं आसे पास होए ना ते फोन नहीं कर पावत हई। तू कहाँ है दादा? तोहरे बिना हमें चैन नहीं आवत बा। अब समझ लो एकदम तोहरे बिना जियब एकदम मुश्किल है। कहाँ है तू? अरे हम घर ही है दादा, लेकिन बड़की जिज्जी घरा नहीं है। और तू कहाँ हो? आय, तू कहाँ हो? हमरो एकदम मन नहीं लागत बाटे तुमसे मिले के बा। कहाँ हो तू? अरे कहाँ है हम? तोहार याद आवत रहा, तोहरे बिना नहीं रहा ऐसा लागत रहा। तो जहाँ मिलल रहन तब की वहीं आए कहीं गन्ना लगा बैठा है। और कहाँ है? आय? हाँ तो अच्छा ठीक बाटे राजा, वहीं बैठो, वहीं बैठो, हम आवत है तुमसे मिले, ठीक बा? जाओ ना, वहीं रुको, हम आ जाए। हाँ हाँ ठीक बा, ठीक बा, आओ, आओ तू आओ, आओ, तोहार इंतजार करत हई हम, हमहू मिले बिना एकदम बेताब है, आओ। हाँ हाँ ठीक बा, ठीक बा, रखो फोनवा, हम आवत हई। हाँ हाँ ठीक बा, ठीक बा, आओ, आओ। अब जाए भैया लोग हमरे जीव में जीव आए, अब आवत बा लड़की मिले, अब आई मजा, अब आई मजा, अब देखो। हमहू मजा ली और तोहरो लोग मजा लो, ठीक बा भैया लोग? कहूँ जाओ ना, अब अजय कार्टून चैनल सब्सक्राइब कर लो, ठीक बा? अब हाँ मजे मजे बोलो, गन्ना के बीच में बैठा है जानते हो, ठीक बा? हे लड़के हे, बाहर ना लगाओ यार, ठीक बा? हे मजे मजे बोलो, नहीं कोनो सुन लिहे, ठीक बा? चल दखिनहिया चल, चल मिलवा ला तो हम, चल, चल, आई गए हैं, वो तो वहीं बैठल है पहिले से गन्ना में कोनवा, चल। हाँ, चलो जीजी, चलो, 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 जल्दी से मिलवा ले तुम्हें। कहाँ रहि गए, कितना इंतजार करवावत ही, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत। हाँ, मने बताओ, कब से हम बैठ के अगोरत ही, आ नाहीं पावत हैं, मने कहाँ रहि गई? ये लागत बा, आवत बा, कोनो आवत बा। कहूँ ललकी तो नाहीं हुए, खरखरात बा गन्नवा के पतिया, लागत बा आवत बा। अरे हमार रानी, तू आई गयू, तोहार हम कब से इंतजार करत हई दादा। आओ, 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 हमरे लगा आओ, आओ तनिका। अरे हमहू तो मिले बिना तुमसे एकदम बेताब रहन। आए अब का कही, एकदम समझ लो हमार कहूँ जीव नाहीं लागत रहा। अब इंतजार के घड़ी खत्म हो गया, आवत ही राजा, हम आवत ही, रुक जाओ। लियो, आई गए राजा, हम तोहरे लगा, लियो, लियो, हम अपने बहिया में भर लियो एकदम, एकदम हमार जियरा एकदम हरियर हो जाए। हाँ, आई गए हम तोहरे लगा। तो अगोरत का होई, हैं? सुत्ती नहीं गोदिया हमरे, आओ, आओ, सोई जाओ। लियो राजा, सोई गए हम तोहरे गोदिया में, लियो, लियो, अब बताओ का करी, हैं? अरे जीजी, तनका लाज करो, यह मने तोहरे समनवा हम खड़ी है, और तू इहे कुल करती बाटियो। अरे तो भतार काटो, मुहा घुमा नहीं पावत है तू, घुमा मुहा। लियो, लियो, घुमा लियो मुहा, लियो, करो जौन मन कहे तोहरे लोग पीछे। तब और जानू, और बताओ जरा का हाल चाल बा? अब का बताई और जरा का हाल बा, तोहरे बिना एकदम जियब बेकार लागत है। एकदम समझ लो, ना दिन नीक लागे, ना रात नीक लागे, ना खाना नीक लागे, ना पानी नीक लागे। अब हम का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत। आए। अरे गुठली, तू यहाँ का करती है हो बच्ची? आए? और कहाँ गई सब? सब और कहाँ गए? ललकी कहाँ गई? दखिनैया कुल कहाँ गई? अरे गई है कहूँ कामे, हम कहीं यहीं बैठो और रखाओ, जब बड़की जीजी आई है तब बताई दिहूँ। तो हम कहें ठीक बाटे, रुक जाओ, रुक जाओ, इनके लोग का बताई दी। बताई दी? का बताई दी? हैं? और काहे बड़की जीजी आई है तब उन्हें बताओ, हैं? का भा बताओ, सही से बताओ का भा? नाई भौजी, हम नाई बताई कि ललकी भौजी गई है बनवारी भैया से मिले, ठीक बा? हम नाई बता सकी। हमसे मिनहा कह के गई है कि बड़की जीजी आई है तो उनसे बताई ना कि हम गए बाटी बनवारी से मिले, ठीक बा? तो हम तुमसे नाई बताई। बनवारी से मिले? हैं? और नाई बताई? ई का चक्कर चलत बा? रुक जा तो, रुक जा, रुक जा, हम बतावत है, रुक जा। कहाँ गई है? ई तो बताइबे कहाँ गई है? पूर्व वाले गन्नवा में गई है। पूर्व वाला गन्नवा। रुक जाओ भतार काटो लोग, हमरे मर्दे तोरे लोग बहकाई है। आवत है हम, हम आवत है, रुक जाओ। अरे मोरा बाप, हम ई का कह देन, हम तो बताई दिहन बड़की भौजी सब, का हुई दादा। अरे बाप हो, आज नहीं बचबू भतार काटो तोहरे लोग, हमरे मर्दे बहकावे वाली तोहरे ही लोग हो, तबे हमार मर्द बिगड़ा बा, तोहरे ही लोग हो। आवत ही भतार काटो, रुक जाओ। हमहू तोहे हाली बा, ना खाना नीक लागे ना पानी, तोहरे बिना तनिको भर एकदम नीक नाई लागत। आय, अब का करी बताओ? हाँ, नाई नीक लागी भतार काटो, नाई नीक लागी। दूसरे के मर्दे डोरा डलबू, कहाँ से नीक लागी, आय? नाई नीक लागी भतार काटो, आई गन, आई गन, रुक जाओ। अरे जीजी, मने भतार काटो, तुहे हमरे मर्द मिलल रहा डोरा डारे, बताओ ई, आय? अब तू दहिजर पूत, तू बताओ, यह ललकी तुहे मिलल रही? अरे तोर भाई हो लागी रे दहिजरा का पूत, तोर भाई हो लागी, आय? यह करे तोहन का मिला रहा रे, आय? रुक जा, रुक जा, तोहन का दाग देहूँ, छोड़ब ना आज, रुक जा। बताओ, अब बताओ, हमरे भतारे से ही रासलीला रचइबे ते, हैं? भतार काटो नहीं के, हैं? तू हमरे मर्द मिलल रहा, मारे हमार जिंदगी बेकार कर दियो एकदम, नाहरुम कर दियो। अरे उ, तू ना बोला दहिजर पूत रे, पहले तुही मारब हम अब्बा, घुमाई बंदूक से पहले मुंह मुड़ दे तोहरे दहिजर पूत, हम बताई देते हम, हाँ। अरे जिज्जी, हमें माफ कर दो, हमसे गलती हो गई जिज्जी, माफ कर दो, ऐसन गलती अब दोबारा नहीं होई। अरे चली आ रहन, बहक गए रहन हम। बहक गए रहो भतार काटो, बहक गए रहो तू, मारी हमार जिंदगी बेकार कर दी एकदम, बहक गए रहो तू। तेरे दहिजरा कुत्ते, ते रुक जा, रुक जा, ते कहाँ भागत है रे? आय, बैठ, रुक दहिजरा पुत, रुक, रुक। दहिजरा पुत मारे हमार एकदम जिंदगी खराब कर दियो तू, आय। अब बताओ ई लायक तू रह गए रहो, आय, धसे नाई तू, आय, बताओ का करी तोहरे लोग के संग, बताओ। माफ कइ दे रे मोटकी, अब अइसन गलती नाहीं होई, माफ कइ दे। अरे गलती से मन फिसल गया, चले आए, माफ कइ दे। हाँ जिज्जी, हाँ माफ कइ दो, माफ कइ दो, अब अइसन गलती नाहीं होई, माफ कइ दो। माफ कइ दी तोहरे लोग के, माफ कइ दी, आय, माफ कइ दी। कुछ बोलत तो नाहीं है हम, ठीक बा, लेकिन अब हम यहाँ नाहीं रहब, अब हम जाते अपने नैहरे, हम अपने नैहरे अब चल जाब, हम यहाँ नाहीं रहब। ना रे मोटकी, अइसन ना कर, अइसन ना कर, हमार गाँव गढ़ी में कौन इज्जत रह जाए अगर सब जान पाई तो, आय, अइसन ना कर। अरे अब गलती होइ गई, माफ कइ दे, अब अइसन नाहीं करब हम, गलती होइ गई, माफ कइ दे हमें। हाँ जिज्जी, हाँ माफ कइ दो, माफ कइ दो जिज्जी, अब अइसन गलती नाहीं होई, माफ कइ दो। चल ठीक बा, आज तो छोड़त हई, लेकिन आज के बाद तोहरे दुइ जने कहूँ देखाए ना पड़े, अकेले नहीं, बताइ देत हई हम, बताइ देत हई, तोहरे दुइ जने खैर नाहीं बा, मार बंदूक से तोहरे लोग का दाग देबे आज हम, बताइ देत हई। जाओ आज, जाओ आज तो छोड़ देत हई, जाओ। मोनहन की बरियन ते कहा रे? अरे ते कहाँ चले बारे? ऐसी चल, ऐसी चल, हमरे संगरी चल, दहिजरा के पूत ते। चल घरा, घरा चल, तब तोका हम बतावत हई, चल, चल घरा, चल।